ए बिटिया, यहाँ आवा। का है माई? अरे, आज तैयार वैयार होइ जा, तोहे बड़े घरे के आवत हैं देखुआरी करे तोहार। देखुआरी करे? हाँ, तोहार बियाह होए, देखुआरी करे, तोहे देखइ आवत हैं बड़े बड़वार घरे के। बड़े बड़वार घर के हन तो हम का करी? तोका हम केतना बार मना करे ना कि हम केहू से बियाह ना करब, हम जेसे प्यार करी त खाली ओसे बियाह करब। अरे, अइसन हमरे गाँव देश में नाई होत बिटिया, ई कुल जिन करे। तो नाई होत तो रीति रिवाज बदला ना, हमें उनसे बियाह नाई करे का जे आवत हैं देखइ बरे, हम उनसे बियाह करब जेसे प्यार करी थी। नाही, अपने गाँव देश काव कहे, कहे कि इनकर बिटियवा हो अपने मनमानी भई बा, बाप तोहार मर गया, अइसन जिन करे, जौन अपने गाँव में चलत वही करे। जा तैयार होइ जा, आवत हन देखे बहुत बड़वारे घरे के। तू ना खाली अपने धुने रहा तू, जौन करबू तुहिन करबू, मतलब अपने मर्जी से ना कुछ करी, ना अपने मर्जी से जी। नाही, अपने मर्जी जिन जिए, जौन हम सब कहत है वही करे, अपने मर्जी से नाही करे के बा। तब देखू हम जात ही ना, अइसन तैयार होइ जाब ना कि लड़किया देखते ही मन तुरंते पसंद कइ ले। जा पसंद कइ ले, पसंद त करबे करे, जा जल्दी से तैयार होइ के आवा सज के। जल्दी से तैयार होइ के आवा सज के। ए बिट्टी, यहाँ आओ। का? आ जो पड़ोस में दू ठो कुर्सी लेता। ले जा बिट्टी कुर्सिया दे। बैठे। बैठा भैया, बैठा। प्रणाम। खुश रहे। ए बिट्टी, ले आ बिट्टी पानी वानी। नाही, हम पानी ओनी तोहरे हियाँ ना पियब, अपने हियाँ फिल्टर के पानी पीत है, हियाँ तू गड़हा के नले के नाली के पानी पिया देबू त पानी पियब? तब? जनतू ना इतने बड़ बड़वारे घरे क हई। हाँ, जानित है तब बड़े बड़वारे घरे। हाँ, बोलावा लड़की, लड़की देखब, इतना हमरे सब लगे टाइम नाहीं है। ए अन्नू, यहाँ आवा। सरक जोहरिया। अब बहिनी बैठे तनी त। हम कहे पहिले हम पास कइ लेब, तब हम अपने माई के और सबके बुलउबै। पहिले हम त देख लेई। हाँ, देख ले, पास कइ ले, देख। त इहे है लड़किया? हाँ, लड़किया इहे है। आई तू रची कोहर जा भैया, हम अकेले में बात कइ लेई। तब तोहू के अकेले में बात करे देब ना। हाँ, जा। हे बिट्टी, का नाम है? बताओ बिट्टी, का नाम है तोहार? लक्ष्मी नाम बा। लक्ष्मी, लक्ष्मी नाम बा त करतबो लक्ष्मी जैसन होए। करतब बहुत बा। ई का करत हो? अरे देखत ही आजकल देखित है लड़किन के नकली बार लगा रहत है, त खींच खींच देख लेई, कतौ चोंडही त नाई हऊ? नाही, हमार असली बाल या। चला कुल छोड़ा, कई तक पढ़े हऊ? कई तक पढ़े हऊ? हाई स्कूल। खाली हाई स्कूल तक? हाँ, उतने हमरे दम रहन। अच्छा चला, कौनो गाना वाना गाइ के सुनावा। हमार माई कह रही गाना जरूर सुनू, हमार माई बहुत बड़ी गाना भक्त हईन। काहे पीछा पड़ल बाड़ा, हमरे पे मरल बाड़ा, माठा फूकी। ई कवन गाना गावत हू? कौनो दूसर गावा। कौनो दूसर? हाँ। हो गोरी रात के खेललू कहवन खेल, अबला महके कड़ुआ। अरे बहिनी, कौनो भक्ति गाना सुनावा, भक्ति गावा। भक्ति? हाँ। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ई कवन गाना है? और शब्द का अच्छा उच्चारण करू है। ओम भार भुज भुव सरह कन्नी कैसे कुल कइने आऊ? केथक सहूर नाई ने तोहरे। फिलहाल छोड़ा, हम अपने भाई के बोलावत ही, ओका कि नाई हो अम्मा? हाँ, बोलाइ ले। दुल्हा के बोलाइ देत ही, जेका बियाह करे के बा। हाँ। अगर ओका पसंद रहे, ते नहु के पसंद रहे। हाँ, तब का। आजकल जुग जमाना बा, मेहर भतार आपन जान ले, हम ऐसे का बाद में ई नाई हम तीत होइ जाई। हाँ, ठीक बा अम्मा? हाँ। चला तोहू जाओ हर, हमहू जाई। ए भैया, आवा, बैठ के बतिया ले जा। बैठा हो कुर्सी, आवा अम्मा, चली आवा तू। दीदी हमार पसंद वसंद करीन तो है नाई? अच्छा, अपने बारे में कुछ हमको बतावा। अरे बाप रे, इंडियन कोबरा, जहर उगलत हऊ। गुटखा खात हू का? गुटखा उटखा लिया है? मिल के खावा जाए ने। कवन लेडीज हेरे हईन? काव देख के तोहें पसंद करीन हमार दीदी? बहुत सुंदर है, बहुत पढ़ी लिखी। देखाए रहू का? नहीं। गुटखा खात हू ने? हाँ, खाई थी, लिया यहाँ का? अरे ना लिया है। अच्छा। कहो तो चुमुआ लेब तो हमरे मुँह में गुटकवा आई जाए। तो गुटखा ना खाते का? अरे तो इतना ना खाइत ना कि पूरा दतवा देखा अपन। अच्छा बा मर्द तो, यही तो 75 जने फिदा होथिन। मजे एक जने तोहे देख के ऐसे नहीं आए दे होई। अभी नाही, एबे पहिले तुहिन है। हाँ, दतवा ना देखाए होबू ने। बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड रहेन कि नाहीं तोहार? हाँ। अरे, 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 कैसे ऐंठत हो? अरे, अरे, कुछ कर। अरे, का होइ गया? अरे, अरे, हे दीदी, हे या, एकरे गुटकवा अटक गया गटइया में। अरे, अरे, हे दीदी। अरे, अरे, नागिन डांस करत हऊ। अरे यार, हे दीदी, जल्दी आवा, हमार गांड फाटता। अरे, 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 हे, हे दुलहिन, हे दुलहिन। हम भाई छुए ना है, तब ऐंठत है ना। ए बूढ़ा, अरे चुप रहता। और गुटखा उटखा खात है, का मुँह देख। हम देखत है, आ बूढ़ा हम बियाह आवा। ना करब, हम जात है। जा तू। का भा, का भा? कहो बूढ़ा, का? जब तोहरे बिटिया के मिर्गी आवत रहा, तो कैसन हम ऐसे कह दू बियाह करे बिने? अरे, हमरे बिटिया के तो कुछ ना आवत रहा, कैसन का होई गे? इ तो कभो ना एकरे होत रहा ऐसन। तब सीधा वहे बिट्टी। जब मैं बॉयफ्रेंड से ना बियाह करब, तो का करब? अरे दादा, मतलब तोहरे बॉयफ्रेंड बा? हमरे बॉयफ्रेंड बा, अपने बॉयफ्रेंड से बियाह कर, मार जबरदस्ती बियाह करावत यहाँ तोरे भाई से। ई बिना मुँह देखी? तोर मुँह त हम देखे नाई रहे अब तक। कैसन एकर दतवा सड़ी, गुटखा खात है काई? गुटखा त नाई खात रहे, का होई गे तोरे दतवा में रे? का भा बिट्टी दतवा में? कुछ नाई, काजर लगाए रहे। ओहो, तोहार बिटिया बहुत नौटंकीबाज बा। बहुत। सीधा सीधा कह दे, हमार भाई तोहे नाई पसंद बा ना। अरे, ओइसे हमें नाई पसंद रहन कलुटऊ, समझू कि नाही? तो तोहे बॉयफ्रेंड बड़ा नगद के बा का? हमार बॉयफ्रेंड बहुत सुंदर है, तू का जानबू? अरे मोरे माई, इतना लेट होइ गया, बतावा। हमरे लगे इतना टाइम नाई न, योगी जी से मिले के रहा, आज मीटिंग रही। हाँ? हे बूढ़ा, हमरे लगे इतना टाइम नाई, जौन तोहार बिटिया हमार टाइम खराब कर दिया, जानू कि नहीं? हे, हमहू के लिया चलबू? किथा भी दे? योगी से मिल ले, हमहू चली। का तू मिल लेबू? तू जा अपने बॉयफ्रेंड से मिले पहले। जब बताए होतू तोहार बिटिया ऐसे रहित, हम अउबे न करे होइत, हमार गाड़ी भाड़ा हर एक चीज कुल नाश होइ गया। अरे, हमरे बिटिया कुछ नाई होत रहा भैया, का जानी कैसे का होइ गया भाई। अरे, तोहार बिटिया जब बहरे पटाए बा दूसर, त का करे हम ऐसे में बोलाई लिहू? मिठाई लिया रहे 4 किलो, अब उहे नुकसान होए, लई जब के खाए? फेंक दे लई जे गड़ही में। फेंक दे लई जा। चल तू इहाँ दुआरे से हमरा बताइ देत ही ना, अब उठावे के ना पड़े लौचा। हमें तो तू पहले ही पसंद ना रहू, हम कहे हमरे भैया से पूछी। तू हमें पसंद रहू, तार भैया हमें पसंद कुल का कटाई ले हऊ? ई कुल हमार जुल्फी आ, और का हुआ? यही तो दुनिया मरत है। तोहरे तो तू अपना ही पागल बा। उमर तो तोहर रियल के ना, अबे साफ कर दे, ब्रश लगा के ना एकदम चमके लागे हीरा जैसे दांत हाँ, हमार। हीरा जैसे। हमहू कैसन सड़ी न चाहे भौजाई न, हमार भाई हीरा एसबा चली आए इनकरे लगे बड़किया, उह जाता हीरा ही। ना काबू तोहार भाई न पानी पियाइन, न दाना पियाइन, बूढ़ा बोलाए ली, ना आवा हमरे बिटिया बा। आए तो तू तो बड़े बड़वारे घरे कहू गरीब खिए पानी पीबू का? हाँ, हाँ। जनता ही नहीं रहे इतना तोहर गाला चलता। तोहरे घरा चलित ना तो तोहार पूरा सर्वनाश सत्यानाश कई देई। ई विधे त अच्छा भवा भगवान हमें पहिले ही दिखाई देहन ना, न तोहे लिया जब न नाश होए। हमहिन पागल रहे जौन अपन पोल खोल देना हुआ, चुपे चुपे बॉयफ्रेंड से मिलबो करी डरवा डाक के और तोरे घर पूरा सर्वनाश कई दे। तब हमरे घरे वाले का भाई जंतु नाई, हमार माई ताई नाई ने, नहीं त वहाँ तोहे घोड़ी एस कई के उल्टा हाथे लतियावत। जवन मेहरारू हऊ, चलत ही हम। जा, हाँ, दुआर, जा। दूसर दुआर देख लकलका, जा। कैसन लकलका? आ जैसे हियाँ लकलकाई चली, वैसे दूसर दुआर जा देख। कहो बूढ़ा, अपने बिटिया के नाहीं समझावत हऊ? अरे बिटिया हमार कहत है, हम करबे न करब, जात ही के का पसंद के, हमार कहा नाहीं करत, का करी? का करी? त पहिले केथा बिन बोलाए लू देखवारी करे बिने? हम तो कहा जैसे सबके किहे है वैसे नहु अरे करब। तोहार भैया निक सुंदर होत, हम कहली बॉयफ्रेंड छोड़ दे, लेकिन देखा था जब वो नाहीं नहीं कहे तो बॉयफ्रेंड काम के लाए ना आइबा। अच्छा। हाँ, कौन ओकर लड़की अब भाई पसंद हमारे करी? भाई जंतु नाहीं। छी, थू। सबसे बड़ी कंपनी में काम करत है। हाँ, जानता ही। और का? फेंकत यह है। फेंकत यह का? BMW गाड़ी के नाम सुने हऊ? हाँ, सुने ओकर मालिक है, सीईओ। ऐसे ही होथिन। आ, यही गरीब मंगता फकीर घरे के, उ बियाह जहाँ करे के, बड़ा बड़ा फेंक दे ताकि शादी सेट हो जाए। बिटिया जाए, वो जिंदगी भर अपन सर्वनाश करे बेचारी। बहुत बोल लिहू तू ना, बहुत बोल लिहू। देख लिहू, हमारा आशीर्वाद बा, तोहार बियाह ही न होए, ऐसे ही रहबू तू। कतौ के न होबू, देख लिहू। हम आज जात ही बूढ़ा, और अगर ना खियावे पियावे बैठावे का औकात ना रहे तो जिन बोलावा करे। ए दीदी सुना, हम तोका ना आशीर्वाद देता ही तोरा भाई कभो बियाह न होए, जा। हमरे भाई के बियाह काल के काल करब, देखे ऐसे चुटकी बजाई, समझे? तुम बजावत रह जाबू, दबाए रहबू। जो, जो, पहिले है कुर्सी पहुँचाई, पड़ोसे से मांग के लेके आई है, समझे? हाँ, तू अरु देखे काम पड़ोसे से कुर्सी मांग के लिए आई रहे कि तुहिन उठा लिया रू साथे कुर्सिया मिठाइया के साथे। कुर्सिया तो सही में रहा बिटिया दूसरे का। का लेके कहा थे? पहुँचाए दे। सही दूसरे घर से मांग के लिया रहूं? हाँ। तो नहीं कैसे पता? पता नहीं कैसे पता, कुर्सिया दूसरे घरे। जना वही हमार सगी लगी रही, पहिले जान गिन, हम घर में रह के ना जान पाए। ले जा पहुँचाए दे। हम ना पहुँचा जाब, जा अपन पहुँचावा। दुनिया भर के नौटंकी करे बाटू। कहा तई सीधे से बियाह हमार करवाई दू से, जैसे हम चाहत हई। अगर ना चाह कि तोहर बेइज्जती होई तो। ना दिन दोपहर ले फरार हो जाब, रह जाबू मुँह ऐंठत। फरार हो जाबू तो मुँहे गाड़ी सबके करखा लगाए देबू, इहे करबू और का करबू? हाँ तो कराई देना बियाह, काहे ना करावत या? करावत तही, तोहे पसंद ही नहीं होत। हम उन्हन से बियाह ना करब, दूसरे से कतई बियाह ना करब, चाहे हमार लहस गिर जाई। उ जौने से करबू बेवड़ा है, और न कमाए न धमाए, और सुरती तमाकू खाए के बेवड़वन के ना दारू पी के घूमत है, और बड़े बड़वारे घरे लाख 2 लाख रुपया महीना कमाता, ओकरे घरे न करबू। हाँ, ओकर घर ऐसे लाख 2 लाख रुपया के महीना में ऐसे लात मारी, समझू? और कौन कहत रहन कि उ दारू शराब गांजा पियत है? बहुत नीक लड़किया बाटे, तोरे घरे में आ जाए ना, तोहार घर तरी जाई। हाँ, बड़ा नीक लड़किया बा, बेवड़वन के नाई टहरत बा। हाँ, तू ढेर जानतिया, रही थी हम ओकरे साथे, तू जान गयो। हाँ, जानत त बटबे के ही। बस महतारी हऊ ना, इस लाज लिहाज करत है, ना है त ना, का जनी का कई डालित हम। अरे का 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 न होबू, जौन हमार सब देखा न करबू, जा अपने मन का चरा खा। हाँ, तो ठीक है, हमका छोड़ देना, अब दूसरे बार दोबारा देखवार ना आवे के चाहे, दुआरे बताई देते ही। हम जात ही, अब दोबारा देखवार बोलवाऊ ना, तुहिन बियाह करबू बुढ़ाई दाई। एकदम ना दिमाग खराब होइ गवा हमार। हमार तो ज्यादा। का भा? अरे कौने घरे लिया गऊ, अरीब गरीब के घरे न बैठे न कुछ नहीं। का हम जानत रहे का, उ सबे त लंबी लंबी फेंके रहन, और तू रची करिया रहा, लड़की खूब गोर रही, हम त सोचे खूब निक काए और निक निक गदेला होइहीं। करिए का तो उ गोर का हमका चाटब का गोर, मुँहा देखा। मुँहा देखा। फोड़ी फुंसी निकली रही कुल। का हम पहिले जानत रहे का ओकरे फोड़ी फुंसी निकले? हम अपने लिए लड़की हेर लेब। हेर लेबा काहे? तोहर दीदी कौने दिन काम अइहीं? अरे तू अपना नहीं हेरबू, देखत हई बहुत अच्छा चॉइस करत हऊ। अच्छा चॉइस नाई ने हमार, कवन खराब बा हमार चॉइस? ठंडी आई गई तब कब करबू हमार बियाहवा? बूढ़ा ही जब तब? करब ना, कवन इतना आफत आई बे? हम जानत रहे का, ओकर दांत देखा गुटखा खात रही, सड़ गया रहा एकदम, हम जानत रहे। सब अपन मेहरारू ले ले घुसा पर गद्दा में, हम यही देखवारी करत है अभी तक। तू आ गोजी ले जा साढ़ा के। हाँ, साढ़ा का। हमरो बियाह करावा, ठंडी लागत हमहू के। बा, ठंडी लागत तोहउ के, गजब बोलत है। तो का करी, न करी बियाह? न कहे, होए ना, समय से होए। ठंडी में यहाँ दुई रजाई ओढ़े के पड़े, नहीं मेहरारू लेके सोए के पड़े। हाँ, तो दुई रजाई निकालत ही, आवा चला। निकाला तब। आवा। कहाँ जा?